का फूफा, पालागी? मस्त रहे राजा भैया। का फूफा, आइ गया? अब का ना आई? अरे हमार कहे मतलब ढेर दिन के बाद आप आया ना, वही नाते कहत रहे। का रोज आई? अरे फूफा तू छोड़ा, तू चला आवा, बैठत बताई, आवा बैठत, बैठत। तू उल्टा बोले के आदत तोहार गई ना। बैठत पहले बताई। और बतावा? और सब बढ़िया है। पानी उनी ले आई? नहीं, रहा दे। अच्छा रुका फूफा, पानी लेके आवत है। ये आजकल के लड़िका हैं भाई, बताओ, पानी पूछा ता पानी ले आई। ए फूफा। हाँ भैया। कहाँ रखी है का? हमारे कपरवा बैठाई दे। अरे, कहे पगल है का रे? तोके कहा है कि कपरवा दे दे के मतलब हमारे कपरवा पनिया धई दे रे का? तो तू ही तो कहा कपरवा धई दे जौन है। अरे मामा, इतना बड़ा होई गया, लंबाई तंबाई देखा, जवन बे बियाह भा होत तो छठे गदेला भा होत है। तो इतना ना दिमाग बा कि मेहमान आवत हैं तो पानी या चाय कहाँ धराए? हाँ, इतना तोरे माई बाप तोहे सहूर नाहीं सिखाए हैं। हम कहा कपरवा पे डाल दे, तो कपरवा पनिया डाल दी है। हाँ, धर ही टेबलवा पर। त बैल के बैल ही रह गया जौन भाई, देखे के सात हाथ एक दिमाग के कम इंची के ना। अच्छा जा फूफा, गुस्सा जिन करा, चाय नाश्ता कुछ बनवाई? नहीं, रहाई दे, जिन बनवा। अरे नाही फूफा, नाराज जिन हो, हम बनवावत ही, आए होबा थका माना इतना दूर से। अरे तिहा कुल पूछे के परत है कि उमर मेहमान आवत हैं कि फूफा चाय लियाई, फूफा पानी लियाई, फूफा नाश्ता बनवाई, ये सब पूछे वाली चीज अरे है। नाही फूफा, आप नाही समझत है। पूछे वाली बात यह नाते पूछत है, कुछ जने चाय पियत हैं, कुछ जने नाही पीते हैं। आजकल का अब ढेर जने चाय से नफरत करत है ना, तो यहाँ तो पूछ ले के चाहिए, बनवाई कि ना बनवाई, नाश्तो तो माल बनउबे करे। अच्छा, जो एक कप चाय बनवाओ, बढ़िया बनवाओ, लिया के टेबल पर रख, हमरे कपारे पे वो जिन गिरा देना है, कपारे के बार कुल जरी बुताए हमार। अरे नाही, ले जाओ, फिर टेंशन भी नहीं। हे भगवान, का बताई, आजकल के लड़िका लपाड़ी, यही बिना कहा बा कि नान के रहे गदेला, तबे सुमार मेहमान आवे तो ना मीठा, चाय, पानी, नाश्ता देवे सिखवा। बात तो सही है। अब जब कभऊ गदेला नाहीं देखे रहते हैं, एकाबैग मर मेहमान आ जाते हैं, बुजुर्ग लोग न रही हैं, तो यह कुल गदेला बदमाशी करी हैं। अब हमरे का बताई, गुस्सा बरा, हम सोचा का, हम जानत रहे कि का कपरवा डालत, हमरे कपरवा पनिया डाल अरे दे। बस करा फूफा, काहे बड़बड़ात है, मुँह पिराए लागे। अरे भीज गए, तो सर्द गरम हो जाए, ला चाहिए ला। भाई जी, हमरे मुँहवा में जरउबे। जा, स्कूल जाते कि ना बबुआ? होइ गए, हम पढ़ लिख के पास होइ गए। पास होइ गए ना? हाँ। अब कैसे बियाह होइ जाए बस? बस, बस वही। बियाहवा जोहत होबे ना? बियाहवा जोहत देखत ता 35 साल होइ गए, अबे तक कहत है लड़की ना कौनो मिलत है। कहाँ से मिले लड़की, तू ही बताओ। 35 साल के होइ गए, पानी तोहर कपारे पे गिरावत है, मेरे मेहमान है। चाय जौन बा मुँहे में हेलत है। हमार बियाहवा देखता कतौ करवाउता जौन है, हमरे गाड़ी हरदी लग जात, बुढ़ाई जात, तब हो, कहाँ से होए बियाह? अब का बताए, तोरे दिमाग के ना, हमरे दिमाग जैसे तोर दिमकवा बा, वैसे लड़कियो कतौ देखे के परे ना हमें। आ एक हमरे बगलिया बा, पढ़ाई नहीं हो, तोरा दिमाग के कि ना, उहो बा है, लगभग लगभग आवत हमरे यहाँ देखी थे यार, वर पहाने रहत घास मात। उही से तोर जोड़ी बढ़िया जमे, सेट कराई दे यहाँ। अरे फूफा, मोर फूफा करवाई देता। कैसे? जैसे रहे वैसे चल जाए। हाँ, हाँ, हाँ? फूफा करवा देता। हाँ, दोनों लंठ रहबे तबे चले ना, एक बुद्धिमान, एक लंठ रहबे तब ना चले, रोज झगड़ा ही होए। अरे कैसे रहे, करिया मोट पातर करवाई दे फूफा, जानता है, हमरे गाड़ी हड्डी लग जाए कैसे। परेशान। ठीक बा, अच्छा, ठीक बा, हम लहावत है, ठीक है। ठीक बा, जो देख कुछ नाश्ता पानी बढ़िया बनवा। लेकिन बाबू उबू जिन बताया हम ऐसे बियाहे बिना कहत रहे, ठीक है? नहीं, बाबू से, अरे तो लड़का लपाड़े है। ऐसे कहीं हमार खाली सेवा सत्कार किया कर, आवा करी, ध्यान दिया कर, तोर बियाह हम कराए के छोड़ब। और थोड़ा दक्षिणा उक्षिणा हमें दे दे ना। अरे फूफा, बिल्कुल टेंशन जिन ले। हाँ। बाबू के ना कुर्तवा में से चुराए ही 100 रुपये। हाँ। हाँ। ठीक बा? ठीक। रुको, पकौड़ी लेके आओ। हाँ, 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 पकौड़ी, हाँ। पकौड़ी, पकौड़ी लेके आओ। चला भैया, ये आजकल के जमाने में कत एक आध लंठ हर घरे रहब जरूरी रहत है, नाहीं तो बेड़ा पार न लगे। कम से कम आवा, ओकर बियाह एक मारी चाय पानी नाश्ता किहे तो उल्टा थोड़ा पनिया डाल देत हमरे कपड़वा पर, लेकिन चला, लड़का लपारी है, का करना है, जौन बा है आजकल। धीरे धीरे सहूर सीख लेइहैं। ए फूफा। हाँ भैया। खनवा खाबा? का खनवा ना खा, भूखा रहब? अरे हम कहे के जान ना खा, जौन है जल्दी हो जाए ओई के। नाहीं, नाहीं, जल्दी नाहीं बा है हमें। जो बढ़िया कुछ खाना बनवावा, तो अब खाब और खाए के बाद थोड़ा आराम करब। तो रुकबो करबा एक आध दिन? अब आई है इतना दिना पर, एक आध दो दिना का, 4-5 दिन तक रुकब अब। 4-5 दिन रुकबा? हाँ, अब यही से तोर बियाह सेट करब, टेंशन तै मत ले, फोने पर बतियाई के, हाँ, हाँ। तोर बियाह सेट कराए के, लड़की दिखाए के, तकाए के, कुल फाइनल कइ के, लगन पत्रिका कराए के, तबे हम जाब। हाँ। हाँ, तो टेंशन मत ले। अरे ठीक बा फूफा, तू 4 दिन ना का, महीनवा भर रुका, लेकिन बियाहवा फाइनल करवा। अरे हो जाए, हो जाए, हो जाए बचवा, हो जाए। वाह फूफा वाह। ठीक फूफा, ठीक बा। अच्छा, अच्छा। बैगिया धई दे फूफा आपके। बैग कहाँ लेके थे? अरे रुकवइया हम का धई दे अंदरवा। अरे ते हमर सर सामान बा है, हमार पूजा पाठ का ऐसा पैसा यहीं बा है। तोर भाई लड़प्पन जो था अंदर, जो बैग के चक्कर छोड़ दे। और देख बाबू के तोरे धोती कुर्ता होत ले जाओ, एके बदल के छोड़ दे और कचार दे, ठीक बा? बाबू वाला तोरे धोती कुर्ता पहिर ले, एके कुल उतार दे, गरमात है जो। बाबू 3-4 दिन से धोए ना, गेंधात बा। हमहू ना लेके आवा कपड़ा लत्ता, हम कहा तोरे बाबू को होई, तू ही पहिर चल, पहिर। हमार पहिन ले। तोर होए? हमार चड्ढिए बनियनिए दे दी, पहिन ले। सरवा जो, जो, अच्छा, जो, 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 हट। ए सरवा महा पगलेट बा भैया, उड़ी बा, ये जानवर 2-4 दिना में का किया? सोना का पोंगा ही रही।